बेटवा, ए बेटवा। हाँ काका। अरे उ डारी लइके आवा तो। हाँ। देखी पट्टीदार करतूत काव करे हैं। लावत है। चल बेटवा। पट्टीदारन के बरबट्टे मारब काका आज। बहुआ लाठी मारा बेटवा, आज इनके हम बताइत है। ए पट्टीदार। भैया पालागी, भैया। कहो पट्टीदार। भैया। नौतवा हमरे खिया काहे नहीं आया? भैया, नेउतवा तो गवा रहिन है, देख्या नहीं, गोड़वा वोड़वा धरिन है तोहार भैया। अरे, उ तो देखिन पैलगी करे हा। ई बतावा, घरा भै आइ नेउता खाया, बांधू गया, पनीर पनीर रोड़ा लै लै खात रहा। नेउतवा एहमा कहाँ बाय? डायरिया में नेउतवा कहाँ बाय? देखा, तोहरे बियाह पड़ा रहा, 500 रुपया हम नौता दे रहे, लेकिन तू का कहत है, एमा नौतवा कहाँ बाय? एमा देखावा, एमा नौतवा कहाँ लिखा है यहाँ? एमा देखा, एमा नौतवा लिखा है? भैया। हाँ। नेउतवा ना देहे ही, तोहार नेउतवा उधार है भैया, नेउतवा हम देबे तोहार। अरे यार, घरा भै आइ के चाप गया, नौतवा कब देबे? धान पीटे है कि ना पीटा है? अब ना पीटा भैया यार। तो एक काम करा, चार बोरिया धान पहुँचा दे हमरे घरे, एका जान ले, पीट उठे तो तबे धान नेउता एमा लिखा जाए। बेटवा। हाँ। याद करे रहा, जैसे पीटा जाए, चार बोरिया धान भर लइ जाया तो। और का? भैया, पीट उठे, उठाए लइ जाए। हाँ, भैया, तुरंत बेटवा भर लइ जाया। आगे चाप नहीं है, चापो चाप लगाए रहे, नेउता ना लिखाई है।